आइ गे। का करत रहत है यार? जानत है लेट होता है, 1 घंटा लगावत है तू। नहाए लागे है यार। अच्छा दोस्त, पानी से नहान होबे? और का, तू छेड़े के मुँह से नहात है का? कहो अखिलेश, का सोचत है? का बताई भइया, सब बेकार होइ गए। का भा? कल यार भइया अइसन बैठा रहे दुपहरवा यार भइया, जान ले सब बर्बाद होइ गए 5 मिनट में। का भा हो? अरे यार, अइसन 11:55 में भइया हम सब बैठे रहे भइया, देखे 5 मिनट में सब जान ले नाश होइ गए, एकदम बदल गए पूरा। अरे यार, बतउबे का भा? भइया, 5 मिनट बाद देखे भइया यार, का बताई यार, 12 बज गए। पगलान है का तू? अखिलेश भाई, हमका का कर बोलाया? बैठा। बतावा। बहुत गलत करता है तू। का? जवन तू रास्ता पकड़े है, हाँ, ओका छोड़ दे। कौन रास्ता? ई जवन जुआ खेलब वाला। आज अगर तू जुआ जीतत है, कल हारत है। अगर परसों जीतत है, नरसों हार जेबे, बर्बाद होइ जेबे, हमार बात माना तो। वो तो होमा का, एक दिन अतरा का खेलब। बर्बाद होइ जेबे तू, जा हियाँ से जा। अखिलेश भाई, एक बात जानते हैं? का? मेहरारू के बात और पंडित की कथा एक्का जैसन होत है। वो कैसन बे? चाहे समझ में आवे चाहे ना, लेकिन ध्यान लगाए के सुने के पड़त है। हाँ बे, सही कहा है। अबे तोहार बियाह नहीं भत, कहाँ से इतना इतना बात सोचत है बे तै? दिमाग है। हमरे ना है ना। प्रतापगढ़ जाता है का? हाँ भइया, आप बैठे बैठे, जगह बहुत आया बा। अरे हम जाब ना। हाँ। प्रतापगढ़ से खिमा सुराही ले आया हुआ है। चुप बे, ससुर के नाती नहीं के। तोका कहे ससुर के नाती के लगी ये जिन आवा करा, परेशान कर दे यहाँ। जौन कहा को हमका कहा करा, हमरे नैहरे वाले कहे तू ताव देत है। हम कहा थे टीवी में खराबी हो तो का टीवी वाले क्यों दोष देते? कंपनी तो कहे। अखिलेश भाई, एक मस्त शायरी सुनाउते हैं। ले भइया सुना फिर। फूलों से खूबसूरत कुछ भी नहीं और सागर से गहरा कोई नहीं। अब भइया अपने दोस्त का तारीफ करी। धन्यवाद भाई। अब इनसे नालायक केहू नहीं। अरे राम हो। का भा हो? डॉक्टर साहब, यहीं बहुत दर्द होता है। तोहार तो यार किडनी फेल है। हैं? अरे राम रे यार, अब हम का करी, हम कैसे न रहब यार? का भा हो? डॉक्टर साहब का नंबर फेल है। जल्दी ऊपर जाबे। रमेश भाई, एक बात पता है? का? जब हम बचपन में छोट रहे ना, तो हमरे अम्मा कहीं, "जा मशीन चलावा।" मशीन जैसे चलावे गए यार, बैलेंस संभाल ना पाए, इनारवा में गिर गए यार हम। बचे है कि मर गया है? यार, अब बचपन के बात इतना तो ना याद है। अखिलेश भाई, अपने देश में सबसे बड़ा त्योहार कौन मनावा जात है? मेहरारू। मतलब? कुछ भी हो जाए यार, हफ्ता में दो तीन फेरी मनवाइन पड़ जात है। एक कॉमेडी है बढ़िया, चलते बनवा, चलते हैं और हंसा जिन ज्यादा, दांत ना पड़ा जाए के जने, ठीक है? ठीक है। चलते शुरू करें, हैं? ठीक है। रेडी है? तू आइए, अगर तू खड़ा है यार। चला। कि तो यार तू रहा दे, निकल जाना, चार दिन हो जाए, चौपट हो जाए। सबको आकर बोलाया। चल थाने, तोका बताई थी आज। साहब, छोड़ दे। जब तोका पता रहा हमार मेहरारू घरे में अकेली है, तो हमरे घरे में हिल के चोरी कैसे करे थे? साहब, आप इतना अच्छा खासा तनख्वाह, इतना अच्छा खासा कमाता, इतना बड़ा आदमी है, एका सब का करिए जान के? चल थाने, तोका पहले बताई थी। हाय। तिलिवा यार, चला जल्दी ढोइ ली यार। हाँ, चला यार। ए भैया, ये सुन ले यार। का बा, बतउबे? अरे सुन ले, तोरे काम चीज है, बाद में हमका जिन कहे ना बताए ना। चली सुन ली हो। नहीं यार। आवा चला, सुन नहीं ली। तम्मी बिगड़बो करिहैं। अरे आवा सुन ली। का बा? कहा तही? हाँ। 7 तारीख पता चलता है नवरातन शुरू है यार। ई बारे बोलाया यार तू। चला यार। कहा तही रमेश भाई, खटकिरवा मिल जाए का तोरे घरा? का हम बिजनेस की नहीं का, का होए? अरे यार, मुड़वा बरवा झरत है, हिम लगावे के है। एक दवाई है, बहुत अच्छा काम करे। का का, बता जल्दी। भैंसी किलनी। कुल हेर डाए, कतौ मिलते न, मूड़ सनक गए हमार हेरत हेरत। का बा हेरता हो, जौन ना मिलता है, परेशान है? छेड़ी के दूध बे। का हो छेड़ी के मूत यार? एक हाथ मार देब ना, मुँह भर माटी खा लेबे, मूड़ सनकउबे ज्यादा हमार। कुछ कहे का? ओ छेड़ी के दूधवा का होई? बुखार पकड़े है बे सबके। कतौ मिलती नहीं है गुजरी। जान गिरी कॉमेडी यार। चला भी। यार, यार, यार। अरे यार। हम गए यार, हड़बड़ा के नाम अच्छी बोला था। ए। हम गए यार, कहाँ बोले तो बोलबे ना, फिर कॉमेडी में लग गया।